काहे से हमार जीव बहुत कच्चा होइ गए बाटे, हम कचाइ गए कुल मिला के रंगा डंगा देख के गऊ जाने। इहे जीव कहत बा तिलम लोट ढोरी काटी ना। काहे बड़की जीजी, काहे यस कहत हो? मने ऐसन कवन बात होइ गया हो? अरे या जुल्फैया भतरा काटे गोरहर के, तोहर अखिया फूट के बहि गए बाटे, देखात नाई बाटे तोहरे। मने जौन हमार सल्लाहवा ससुरा बा दहिजरक पूत न भगवान भगवती माई लूट के लइके चली जाती हैं। आ बोए दिन ओकर माई काटे अइहैं ना, जो ओकर बिटिये में है तीन ठी भतार काटी ना ससुरारी जइहैं ना तिले काटिहैं कि चली कटवा दी भौजियन के संगे हैं। ई हमरे तीन मिला जर मर जाती इतना धूपा में। ई नाई कहत सल्लाहवा दहिजरक पुतवा कि तिला अलगे बोए दी, चरियवा अलगे बोए दी, ई मुर्दो बोए दी, ई मेड़ुओ बोए दी। दहिजरक पुत सोचत का का उपजाए ली, का का अपने माई के पेलाई बैठा के, हैं? इहे जो कहत बा राम जाने आग लगा दी, जर वर जा, हाँ, काटे छुट्टी मिल जाए। कहे रहन कि बाबूजी हो, एक कोहा तिल बोए दे, एक कोहा चरी बोए दे, एक कोहा उर्द बोए दे, एक कोहा मेड़ुआ बोए दे, एक कोहा सामा बोए दे, हाँ? लेकिन वह दहिजरक पुतऊ, जौन उनके माई है, अपना माई के चले बोवत है दहिजरक पुतऊ उच्छिन गाड़ू। ना सल्लाहवा दहिजरक पूत आवत बा, ना सल्लाहवा के माई आती भतार काटी, और ना दुनो बिटियवे भतार कटनी, हाँ, सिर्फ घरे बैठ के खाना वो बनाए दी, पनिया दे दी, चली तिलो काट लाई, हाँ, सबका हम गाड़ धोई लेता, सबका नौकर होई, हाँ, हमार माई दादा ही करते हमें भेजला है, हाँ, सिर्फ सबका पेलाई बैठा बैठा, चली बाहर काम करी दोपहरिया भर, हाँ, हम मर जाती, हम सुखाए जाती, हमार देह एकदम झनझनाई गए, दहिजरक पूतन खरता है। हाँ बड़की जीजी, ई तो बात सहू कहू। ई बुढ़वा वही बुढ़िया के बात मानत है, दहिजरक पुतवा, हाँ? और न बुढ़िया आवत काटे, भतार काटे, न बुढ़वा आवत दहिजरक पूत उच्छिन गाड़ा काटे, हाँ? से बवाई दी, बोए दी, जौन ओकर माई कही, हाँ? और काटे के दाई, नाई किनारे ही है। हियाँ एकदम खिचड़ी अस राम जाने हमार जीव कचाई बा, काव काटी, काव ना काटी, इहे जीव कहत बा कुल यक्का मिलाई का, काव कही जाला रे ललकी, आ दवाई दी, हाँ? कत्थू ना रह जा दहिजरक पूत लोग है। हाँ बड़की जिज्जी सही कहा तू। अरे ई बुढ़वा दहिजरक पूत, बुढ़िया जे परे कही भतरा काटी, तो बुढ़वा सल्लाहवा दहिजरक पूत निभौरक गाड़ा, वतना चली। अगर हमरा सब कहा कि बाबूजी ई मेर बोआ, ई मेर खेती करा, अरे तब ऊपर से गरियाई दहिजरक पूत। राम जाने कहत है ललकी देखनहिया ना, हमरे इतना पितकोप चढ़ा बाटे, खेतवा भी देख कहीं चरियो बा, उड़दो बा, तिलो बा, मेड़ुओ बा, राम जाने इहे जीव कहत है पूरा एकदम काट के दवा दी ट्रैक्टर बोलवा के, हाँ, कत्थुम ना रह जाए दहिजरक पूते, हाँ, ना सावम रह जाए, ना कोदोम रह जाए। अरे बड़की जिज्जी, बुढ़िया बड़ी गाय के बा, राम जाने बड़ी गाय के बा, हाँ। अरे उ का कही कान कहिया जाए भतार काटी यह धरती पर से, हमरे सबका जिंदगी से, हमरे सबका नरक, नरक बन गया बाटे। राम जाने ललकी देखनी है, अब ही गुस्सा में जब बुढ़िया भतार काटी आ जाना, अब पकड़ कही खेतवा भर में खुटिया में लथराए बन के पूरा थोबड़ा ओभड़ा बिगड़ जाए, हाँ, पूरा दिया खुर चुटी, हाँ, अगर जब आ जाए भतार काटो। ए बड़की जिज्जी, नंदियो नाई सोचत हराम जदिनिया, काइन कहाँ है घर में हमरे सबके ननद बन के। ई नाई कहत भौजैया कम से कम बहरवा जात हैं, खेती बाड़ी संभालत हई, तो ला कम से कम कमवा सीजनिया में, चैतवा कुअरवा में खानवा हमही बना डारे। देखत हो बड़की जिज्जी खाना बना के आवा गए, अब थकी मानी फिर संझा चला जाए खाना बनावा। आज जिज्जी कहत ही बनाऊ ना खाना, हाँ, आज ना खाब ना बनाइब, कत जान लिहो। सही कहत है ललकी, सही कहत है। अरे बुढ़िया बुढ़वा का जन भतार काटी दुनु मन उनके हम पेलाई बैठा बैठाए हो। हाँ, मने हियाँ दिन भर काम करी धूपा में, एकदम थकी मानी है। हम खानो जा बनाई पेलाइब, न पियलम न पेलाइब। हाँ बड़की जिज्जी, अगर बूढ़ा तीनों नंदियो जन माई लोग हैं, खाना बनावे खरते झगड़ा करी, तो भाई के तीनों जनी कूट देवा जाई कुल मिला के। हाँ, क्या बैठे, जब बैठे ही बात ढंग के बैठे। या लोला लाल का नानी लोग, अब इन्हें तना काटू हो, हम तो जाने पूरा खेतवा काट भाई माई लोग, हियाँ आए के परपंच घड़त होई है, हाँ, तो का कटी है? हम जानत रहन तब देखे आए है कि गप सड़ाका मारत हैं कि काटत हैं, हैं? अरे तोहरे से बहुत मन बढ़ाऊ, बहुत मन बढ़ाऊ। हे बुढ़न के भतार काट, ज्यादा बोलू ना, जो अपना भतरू से बवाए रहू खिचड़ी, हाँ, 50 मेर कही मैं, तिला उर्दा दुनिया भर के आचड़ी खचड़ी, तब अब बचा बचा काटे नहीं परी बूढ़ा हो, कहा तो पूरा एकदम काट के दवाई दी, ली लियो गजा गज। ए माई लोग, बड़ी तोहरे जबान चलत बाटे, ई मेर हम्मे कहबू, दसवा के माई लोला लाल के नानी लोग। हाय रे बपई, हाय रे दादा, हम तो जानी तीनों मिली यहाँ से बरवा काट भई, लेकिन हो देखा ये बहिन आधो बिस्सा नाई काटी रे दादा, काइन का करत रहे भतार काटनी लोग। कहत है बुढ़ंचा भतार काटा ना, हमारे पितखोब चढ़ाओ भर ना, हाँ, पितखोब चढ़ाओ भर ना, ना तब बई हंसी वाले का ना तुहा काट ढारब, हाँ, भतार काटा। अरे हमारे जिज्जी काटन ना कहा, चला मिलके काट दो जे बुढ़िया कहाँ, कहानी खत्म हो जाई, ना बुढ़िया रही ना तना हमारे सबके साथ साथ झेलक पड़ी। हाँ बड़की जिज्जी, हाँ देखना ये सही कहती है, चला चला काट दे बुढ़िया भतार काटी के, बहुत पिकिर पिकिर बोलत है ना इनका बिटिया में भतार काटी तीन वैया काटे, ना ये नहीं माई। नाहीं, सिर्फ भतार लोग से बवाए दिहे। हाय बोल दे, हाय बोल दे, काटे के दाई फाट जाता करेजा। अरे बपई रे बपई, भाग जाब इहे सही बाटे, नाहीं ते तीनों माई बड़ी गुस्सान ही, बड़ी बिखौदी ही। कहूँ तीनों हँसिया लइके गोबियावे शुरू कर दी, त हम कत्थो में नाहीं रह जाब, हमें मरे छुट्टी बा। अब भैया बाबू लोग, अब भाई हमें जिए के बाटे जिए, जियब नाहीं तो कैसन का परेशान करब, कैसे मजा आई हमर ये दादा। भाग चली, भाग चली दे, भतरा काटी हमें, खाए लिहा कच्चा। जात है बूढ़ा की आई, आई धरी हँसिया, हँसिया भाई। अरे नाहीं बहिनी, जात है, जात है दादा, तोहरे लोग से क्या बाज पाई। भतार काटा बुढ़ंचा टुढ़िया बुढ़िया आ रही। देखा कि देखी कितना काट बहन, लागत है ना कि हलवा हो लीली गबा गब, हाँ, काटे के पड़ी तब पता चली। जवन बहुत उनके बकतही आवत रहे हैं, नाही त भाग न होती अब बधई कहीं हुल ढारी थे आज। अच्छा, ये हमारे जिज्जी बता कि चुटकुल्ला उटकुल्ला कौनो गौनई ओनई सुनाए दहो। बुढ़िया तो भतार काटी गए, अब हमरे सब चाहे काटी चाहे ना जिज्जी, एंजॉय करा जाए चली थोड़ी से। हाँ ललकी सही कहते, चल बहिनी एक आध गौनई गावा जाए। अब बुढ़िया जब लड़ लेहन तो हमरे जीव के शांति मिला, नाहीं तो हमारे करेजा उहाँ खौलत रहा, कब कही कब कही बुढ़िया गरियाई ओरियाई। हेरान मोर कंगना नदिया किनारे, हेरान मोर कंगना नदिया किनारे, हेरान मोर कंगना नदिया किनारे। पहिला ही जाल मोर ससुर जी के पड़ गए, पहिला ही जाल मोर ससुर जी के पड़ गए, पहिला ही जाल मोर ससुर जी के पड़ गए। तबो न मिला कंगना नदिया किनारे, तबो न मिला कंगना नदिया किनारे। हेरान मोर कंगना नदिया किनारे। दूसरा ही जाल मेरे जेठ जी को पड़ गए, तबो न मिला कंगना नदिया किनारे, तबो न मिला कंगना नदिया किनारे। अरे बड़की जिज्जी बहुत गजब गाना गाऊ हो, मजा आई गया मजा। अच्छा छोड़ा बहिनी, अब आवा जाए सांझे का, बहुत धूप होत बा, चली कुछ दो चार कवर खाई पी। हाँ अभी देखा अब घरा कौन तमाशा होई, बुढ़िया भतार काटिए से जोन जोन यहाँ भर है तोन जा कहे होई अपने भतरा से, हैं? नहीं तो कहे जब मन कहे तवन कहे, हमरा कोनो डर पड़ी बाटे। अरे जिज्जी, ई तो जाने में घर घर के कहानी है, नहीं तो चला घरे चुपचाप मार के जौन होई तौन देखा जाई। तो भैया बाबू लोग, हमारा वीडियो कैसा लगा है? वीडियो अच्छा लगा है तो वीडियो को लाइक करें और चैनल पर नए नए हो तो चैनल को जाके सब्सक्राइब करें। ऐसे ही रोज कॉमेडी वाला वीडियो आप सबके पास लेके आऊंगी। तब तक के लिए टाटा, बाय बाय।